नेपाल होशियार, कल तू दुनो जने स्कूल जिन आवत जाया, कल डिप्टी साहेब आवत हन। तोहरे से एक चलते ना हमार बहुत बेइज्जती होत है। पढ़े लिखे एक्को अक्षर आवत ना, दुनो जने एकदम से गदहा हा। जात जा अब घरे, सब जने आवत जाया और तू दू जने ना आवत जिन जाया ना। जा। सुनत है बे, मैडम जी केतनो अपने से रोके बाटे नहीं, अपने से चला चल जाए और देखा जाए का होत है। हाँ, हाँ। तै ना होशियार है ना, तै जाए पहले वहाँ बैठ और हम ना पेड़े पे चढ़त ही है। ठीक है। यहीं से देखित का होत है, डिप्टी साहब का करत है ना। हाँ, ठीक है, मजा आए। हाँ, जा। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते, बैठो। बैठ जाओ, बैठ जाओ। आज स्कूल चेक करब, लड़कियन देखी का आवत है। चेक करें। चला खड़ा हो। बताओ नेपाल कहाँ बा? साहेब, हमका ना पता बा नेपाल कहाँ बा। ठीक बा, बैठ जा। चला तू खड़ा बतावा। साहेब, मऊ ना पता बा नेपाल कहाँ बा। हे लड़की, खड़ी हो तो। साहेब, हमें पता ना है नेपाल कहाँ बा। बैठो, बैठो। मैडम जी, काउ पढ़ाओ लड़कियन के, नेपाल कहाँ केहू के पता ही नहीं आइने। काउ पढ़ाओ के, होशियार लड़के बढ़बे नहीं के तोहरे स्कूले में। साहेब, हमइन तो होशियार ही, हमसे पूछे जौन पूछे का है। तू सब होशियार है ना, चला फिर हमें बताओ नेपाल बा कहाँ? अरे साहेब, एमे बतावे का है? चला तोका सबका देखाई दी नेपाल कहाँ बा। दिखाई देबा? हाँ। चला। आवा। आवत जा, आवा। कहाँ टहरावत हा, कहाँ ये नेपाल बा? वाह, देखा ऊपरा नेपाल बा।